ए मटकी, मटकी रे, तनी हियाँ आओ बच्चा। अरे राम हो, मार बखरवा क भुट्टी थे। अरे कहाँ गयू रे? का हुआ अम्मा, का एतना गुहार मचाए हियो? अरे बच्चा, कहन ना है, आज दिना बनाई खवाई देते तनी हम्मे। मारे बुखारे के भुट्टी त है, चुल्हा किनरवा जाए के मना नाई कहत है। त हम का करी? त हम का करी? जा बनाई खाई लियो, खिचड़ी छोड़ दिया हुआ तू खा लेतियो। कि चुआ के चटक जिभिया खाली मंगतई ही, जाओ खिचड़ी बनाई खाई लियो। एक रवा छोड़े होती, मोठा छोड़े होती, होई जाती बड़ी भरे में, जतना दुई आई है बलावे हम्मे। अरे राम हो बच्चा, पैरू खवा नाई लागत है आज हमार। अरे हमार बच्चा, मात दुई रोटी दे दियो, फलक सनवा लायन ना खाई, कत्ती खाई ली जाई। अच्छा, आज का दौर तुम्हें बनाई के दे दी, काल के दौर चलो हमारे पिंडिया लागी जाओ। दुई दुई जनी हिन, उनके लगा काहे नाई जाती आखिर में यहाँ तू? उन्हों के जन से कह दिया कर बनाई दे दिया करन, देख खुराक तू है कि वही दुई जनी पतोहा ना हुआ तहार। अठू गाय भैंस राखे बाटेन, तब उनका चली सेवा बर्दाश्त न करी। एक ठो बूढ़ ठेल लेके चली वहाँ बैठ के रंदी, हम दिन रात तेल रंदी। और गाय भैंसी का चूल्हा भतारे झोंक दिया हम। या बच्चा तनिका हमें वल्लई का ठौरिया दे देती, ना देती खाना माता। एक बात कानी खोल के सुन लियो बूढ़ा, हमरा इतना जगह नाई फैलहरा बाटे कि चल का कोना तुम्हें दे दी छकाई ले। इतना जब तू हमारा वल्लई शौकिया रहा हमारे मैया, तो एक आध दो बीघा लिख दिया हुआ तू हमें, हैं? तब तो बराबर हिस्सा देवावे में बाझ रही हो। करम जोन बाठी है यू, यक्का हाथ कमरा नाई दियो फालतू की वही में यहाँ वल्ले बैठी जाती हो। तब तो नाई कह पाई रहे कि यक्का हाथ कमरा दे दे मटका के यहाँ चार ठो लड़के बच्चे बाटे, कहाँ वल्ली यहाँ बैठी हैं। हैं? जब ले वो दुनिया नहीं आवत जात रही ना, तब ले हम की हने। अब ये आई गए हैं, बराबर का हिस्सेदार हैं, तो बराबर का करिहे बताया देता, दोबारा हमें दुआरी आयु ना। जिंदगी भर सेवा पाती हम इनके बनायन, खवायन, कपड़ा लत्ता, मूड़ गोड़ कुलियो किया हयन। दादा, अब ये आई गई उनसे तो जान से हिम्मतिया नहीं पड़ते भाई, कहाई कहीं है इनकई। अब तो हमार कौनो लेन देन नाई बाटे तूसे, अब तो अलगे होई गए हैं ना। अपन कमाई खाइत बाटे ना, तूसे एक रवा लिया जाइत ना, तूसे एक रवा दिया जाइत बाटे, है ना? तो अब ये आई गए बाटे, उन्होंने तो जिनसे कहो करन सेवा पाती कुछ। ये काम ही करम अम्मा, अब हमारे पिंड ना पकड़ो, बताया देते हैं, हाँ। अब हमारे पिंड दियो छोड़, और छोटकनी पतोहिया दोनों किनारे जाओ अपने, हाँ। अरे दुलहिन, कौनो कर में बनावत खात रहन, वैसे ही ना तीनों जनी छोड़ दिया रहे हो। आज तक पैरुखो नहीं लागत भाई, कौने कोने जाई हम। मन कहे जाओ, कोने जाओ। ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, लागत बा छोटकी दुलहिन खिया जाए के परी। हाँ अम्मा, सब ठीक बाटे, आपन बताओ, खाना वाना खायो? तब कहा करी महतारी, बैठी बाटे ना, कौनो काम धंधा तो है नाही, बनाए खाए को अल्ले बैठो खाली, और काव करे का है, धान गहूँ दाइन गवा। हाँ, पता नहीं कहाँ हुई है। ए, बूढ़ा से का मतलब हम्मे। हमरो दाम लिहा जायो, बलम खरबूजा ले आयो। जो तोहरे बलमिया का रुपया न होई है, मुड़िया के बार बेच आयो, बलम खरबूजा ले आयो। ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, तनिका हम्मे एक ठो रोटी दे दियो, खाई लेई हो। इतना नाई बनाई थे कि बनाए बनाए बहाई, चार गांव का खवाई बनाए बनाए के, इतना हमरे बहा नाई जाता है, जानियो? कहे होते तो एक ठो सियक न देते न, और एक ठो कहे सियक दियाई। अगवा बड़का घरा जब परत बाटे, तो उनका घरा तू छोड़ के तू हमरे खिया मांगे चली आयु। एक मिनट रुको तो अम्मा, देखी का जिज्जी कहते हैं। का भा जिज्जी? अरे इन्हें बूढ़ा आए, इन्हें कहती एक ठो रोटी दे दियो। और जब तोरा तिजरा गरियारा रहा, तब तू दवाई लेकर नहीं खाए पावत रहू। दिन महीना खाए लिया होती दवाई, तो यह दिन भर बनावे खाए जिन सही भई जाती हो। तब तो चाहे वही कि पतवाहे खाते बना बनावा पाई खाए कहीं है ना। अब ये तना के बना रहा था जिज्जी कि एक एक खुराक सबका बना बनाए के दिए खाए कहीं है। हमरा तो भिनहिने पूरी सब्जी बनायन है, हमरे वह खाए के गया है और लड़का ने स्कूल लेके गया है। हमरे तो एक ठो ना बाटे, वह उनके राम सुखावन के गयवा का ले गए हैं, दयायन बाटे, एक खुराक ले खाना और हमरे एक रोटी नहीं फदलान ही की फदलान हुए। अरे दुलहिन, पूरी रतिया मर गन है जाड़ के मारा। वह कहा बिहावा के रजवा घोलान घोलान बाटे, वह ओढ़ित है। तनिका यही मड़हवा मोल ले जाते नहीं आज दिना हम, तो ठीक रहा। अरे अजनिया नहीं बाटे तो संजमक दे दियो खाई गई है। देखो महतारी, इतना हमरे व्यवस्था नाई बाटे राखे कहीं है। बड़का ही इतना फैलहरा बाटे, चार ठो गाय भैंस राखे ही, वही में तुहे ना वलार पाई ना, कहूँ दे देतीन जगह तनी भर वल्ले कहीं है। इतने जगह हम दो दो जनी बाटे, हम इतने मटका अकेले बाटिन, तो ना दे पाई ना वल्ले कहीं है। अरे बहिनी, वह वाला हाल है, सब पूत राम के, एक नाही काम के। आज के दिना केउ हमरे कामे नाही अउती है, एक रुपया नाही बचा है हमरे बच्चा की टिकिवा लाई खाई ली। तो का करी, जय दिना रहा तय दिना खवाया ना, अब हमरे इतना बहाना आई जाता है, कौनो हमरे सरकारी बिल्टी ना आवत ही जानियो। रहे को तो छोटका केरम रहाओ। काहे हो, हमें उसियार बटोरे जरूरत नाय बाटे, चार ठो लड़के हमरे वैसे बाटे, वल्ले बैठे बैठे वही जाए तो बहुत है, और हमें केहू जरूरत नाय है। अरे हमार बच्चा, अरे दादा, लड़कवन का पाल पोस के इतना बड़ा किहन उसियारे बने खत्ती। तो हम का करी पाली पोसी, तो अपने लड़का बच्चा के पाली पोसियो, त एमा हमार कवन गलती है? हे ललका, चलबो हो उनके खे बलवा करे? का चलबे जिज्जी, जितनी बातें लड़का है ना लटका आए गए बाटिन। अपन छूट से हियल रहा, न कनो हडक न खडक। अपन बनावे खाए जाके हुआ रहे, या मन कहे जहाँ जाओ, मन कहे जहाँ आओ, आए गए पिंडिया लगाए। लेकिन हम राखब न चाहे जमन होई। जब दहिजरी पुतऊ रखी है, तो कितना वही रही है, कितना हम रहब। हमरा खिया गई ना, हम काहे के यहाँ राख ली बताओ ई? जब तो तू हिस्सा दिया गया तो सबका बराबर दी हुई समय आए, तब तू रहा दौरिया हमरे खिया आए है, अब कितना एक एक महीना सबके खिया रहो। नाही दादा, हमरे बस के बात है नाय राखे के यहाँ। तू दुई जनी अपने में समझौता करे को तो कैलू, हमरे बस के बात नाय है। हाँ, ई काहे हुआ तहार बूढ़ा ना हुए, खाली हमरे दुई जन के बूढ़ा हुए? हमें का दिया है, हम तो सबसे छोट बाटेन, हम तो सबसे बादी में आए हैं। जवन दिहन हुए तवन तुहन दुई जन का दिया है, हमें कुछ ना दिया है। हमें जवन बाटे बझौटे मिला बाटे, तवन कुल मिला बाटे बस, और हमें ऊपर फट्टू चीज कुछ नहीं मिला है। जवन सबके डलवा गवा, तवन तोहरे डलवा गवा। ऊपर से तोहरे पहिया एक ठो छेल चुड़िया ज्यादा ही गवा बाटे, जानियो। हमसे ज्यादा उड़ाओ ना, ई ना जानो कि तू ना जानते है क्यों। जो रखबो तो सबे बराबर रखबो, ना रखबो तो क्यों ना रखबो, बताया दीत है। हाँ, यहाँ ना हुए कि जहका वसरी आवे तो नैहरे भाग जाओ करे दौर, तेकरे वसरी में क्यों केहू राखी ना, बताया दीत है। हाँ। अरे छोटकी अम्मा, तू हियाँ बाटू? कहाँ कहाँ नाई तुहैं हियरन हम? और नाही तो जाए कहूँ मांगे खाए, हमरे बस का बात नाई है राखे कहिया। नाही बच्चा, नाही बच्चा, ये ठीक कहियो, मांगी खाए लेबै हम, लेकिन तो तोहरे सबके हम रहब ना हमार बच्चा, चाहे जवन भई चाहे अब ना रहब। अब वह वाला हाल है सौपूत राम के, एक्को नाही काम के। अरे तोहरे ले भला तो नीक गम्मा जवन बग बाटे सब है। अरे छोड़ बड़की अम्मा, ई सब तहार पेंशनिया आएगा 20,000। बाप रे बाप, बुढ़िया के पेंशनिया आएगा दादा 20,000। अरे मोरी मैया रे दादा, अरे दादा, ई त बुढ़िया कहत रही हमारा बंद होइगा पेंशनिया आइबा, ये अचानक से कैसे आएगा? कहो काका, ये अम्मा का कब से आवे लाग हो? अरे, वो 2-3 साल खातिर रुक गवा रहा ना, तो फिर से आवे लाग है। अब काहे हो मटका जीजी, काहे अम्मा जाए मांगे खाए, उनके और क्यों नहीं बाटे, तो ये सब है खाली। ओह, जैसे ही ना ये अम्मा के लगिया पैसा गर्मी आवत, ऐसे इनका रंग बदल देखी हो ललका। चले हमारी अम्मा, चलो अम्मा खनवा खाई लिया, वो रखे हैं फिर ने पूरी सब्जी बनाए ना। भागी जाओ बच्चा, भागी जाओ, हमरे मुँह से सराप गारी न लियो। बुढ़ापी जो आओ मैया, भागी जाओ, तोहार सबके अब हम आशा नाई है। जाए तो बा केहू गरीबे धरीबे मैया बाँट दियम निकाल के, और मांगब खाब हम। अरे हमारी अम्मा, मारिया हमारे रहते हुए अम्मा हमार मांगे खाए, मुँहा जमरवम कहाँ देखैबे महतारी हम। ओह भैया धनी राम, अरे हमरे करमो में यही लिखा रामान बच्चा, त हम्मे मांगे खाए दियो, पेंशनिया निकाल गरीबे धरीबे में बाँट दियो हमार बच्चा। चला बड़की अम्मा, तू हमरे खिया रहो। अरे हमार बच्चा, हम्मे मांगे खाए दियो हमार पुतऊ, अब हम केहू के लगे न रहब, जवन हमरे करमो में वहाय भोग दियो हम्मे।